हे अम्मा, आज हमार एक चीज खाए मन कहत रहा, पहुतिउ कहूँ से ले अउतिउ जाए तनिका भर, बनावा खावा जात। कौन चीज आए, जौन तोहार बहुत जू लबर लबर कीन करत हरदम में, कुछ ना कुछ बनावा खावा जात, बनावा खावा जात, बस खाहिन के सोचा करत ही तुम। कहूँ पौती अम्मा तो पपीता लाई देतिउ, गलका बने खावा जात तनिका भर, बहुत मन कहत रहा हमार। यही नवरातम में तुहें गलका सूझा बाटे, खाबू गलकवा तुम? अरे ले अउती बने के धई लेइत, मंगलवार से तो खावा जाई। हम कहूँ पपीता पीता लावे ना जाबे, तोहार जौन मन कहे तौन तू करो आपन, अपने मन के तू हमेशा करत हियो, अब करो अपने मन के, तू जौन मन कहे तोहार तौन करो, जहाँ से मन कहे तहाँ से लाऊ जाए। बूढ़ा टूढ़ा, तूसे कौनो चीजिया कब्बो कहेन आज तक का लायू है, जौन आज तू लाइके हमें दे देबू? जाइत हुई ललकी के बगियावा में खूब फरा बा पपीतवा, वहीं से तूर लाइब चुप्पे से। अब बनाइब गलका खाब, जी का जौन मन कहे तौन कहा करे। चोरी करम त हम आगे हइये हन, चुप्पे चोराए के तूर लाइब अब्बे, केहू जाने न पाई, और गलको बने खाए लेबे। आहि रे दादा, यतना बड़ा बड़ा पपीता, यतना ज्यादा फरा है। ललकी भतार काटी कब्बो नाई कहिस, लाओ जिज्जी 9 दिन के भूखी हैं, दे आई पपीता क हलवा अलवा बने खाए ले हैं तनिका भर। लाओ जल्दी जल्दी तोड़ लेई, नहीं केहू आए जाई देख लेई तो बवाले होई जाई, और सभे जान जाई कि हमहीं तूर के लइके गएन हैं। कौनो चीजिया चोरी हुअत है, हमरे नाम जल्दी से आवत है तुरंत। सभे यह कहिहैं, "वही लइके गई हैं, जिज्जिन तूर के लइके गई हुई हैं, चाहे हम तूरे रही, चाहे ना तूरे रही।" अरे राम हो, हियाँ तो बड़की जिज्जी आए बाटी, जानो पपितवे यहू चोरावे आई हैं। हमहू सोचन हा काल अष्टमी हुए, लइ जाब हलवा बनाई खावे, यहू पहुँची हैं आए के यहीं मोटकनो। अरे झिनकी, तू हियाँ का करत हियो? वह हमहू करे आए हैं जिज्जी, जौन तू करे आई है, तुहू पपितवे चोरावे आई है, आए? चलो जल्दी जल्दी तूर लीन जाए, नहीं ललकी आए जी, जो देख ली ना, तो तुहू को बोली, हमहू को बोली, अब मारे कुले गरियाउबो करी। अरे मम्मी, तू हियाँ का करत ही? ललका चाची के बगिया में पपीता चोरावे आयु है का? तू हियाँ कैसे आइ गयू? कैसे आयु तू हियाँ ले? हमरे पीछे पीछे चली आयु सूंघत। अरे कुकुरियो, तू जहाँ जाबे हम तहाँ पहुँची रहबू लबर लबर करे। जे केहू ना जाने कुछ तो तू जनवाई जरूर देबू। हम तुमका देखे ना इधर आवत, हम चुप्पे से चली आए पीछे पीछे तुहरे। के हुए हमरे बगिया में पपीता चोरावत है? कौन भतार काटी नहीं मरे आई गई हियाँ हमरे बगिया में पपीता चोरावे, आए? का करे आई हो जिज्जी हमरे बगिया में? हियाँ तू दोनों जनी का करत हियो? हम जानी थे पपीता चोरावे आई होबू दोनों जनी। नाई रे ललकी, पपीता को थोड़ा चोरावे आइन है, वैसे घूमत टहरत इधरे चली आइन है, तनका जू उबत रहा, तो झिनका से कहन आ चली तनका घूम आवा जाए, तो इधरे ही नाता चली आए। हाँ रे ललकी, जिज्जी सही कहत ही, वैसे घूमे टहरे आवत गए रहन, पपीता का करब हमरे सब, वही कच्चा है पपीता, कौन पाकी बाय पपीता जौन तूर के लेके जाबे खाबे। जाओ भगवान, जहाँ जाबे तहाँ सभे जनी पहुँच जइहें। अब दुइ ठो चुप्पे से तूर के लेके चली जाइत अचरा में लुकवाए के, गलका बने खाए लेइत, हलवा बने काल खाए लेइत, लेकिन नाही, जहाँ जाबे तहाँ सब पीछे पीछे जरूर पहुँच जइहें सूंघत सूंघत। अब जाइत है का करब, अब गलका उलका न खाए के मिली, कहियो देखा जाई फिर दाँव मारब एक दाईं, जब पाई जाब तो तूर तो लइके जाबे करब, एतना फरा बाय, अपन से तो ये देहे नहीं, हम चोरवहिन का बाटे तो चोराए के हम तूर लइ जाबे करब। चलो जिज्जी, तब घूम टहर भई हुए तो चलो चला जाए घरे, अब का करबो हियाँ। हम तो जानते हैं जिज्जी तुमका, आई हो पपीतवे चोरावे, लेकिन अब का करो, पहुँच गइन मौके पे, नहीं अब्बा तो तुम मरती तूर तार के कुल धई देती हमार। ई तो कहा इनके झिनका बहिनी के बिटिया वक्त देख लिहन आवत इधरे, तो जान गइन जानो उधरे सब जनी गए बाटी। नहीं तो अब्बे हमार सब जनी तूर के लेके जाती पपीतवा, हमार मरती नुकसान कइके धई देती। इनके जिज्जी के पास और कौन काम बा मोटको भैंसियों के पास? खाली यहर वहर सबके वहाँ के चोरिन करत हैं। हम साथ में रहत हम जानित नाई है। चलो बहिनी, चला जाए घर हो, कुछ काम वाम देखा जाए। हाँ जिज्जी, चलो चला जाए अब। का करे, कब घूम टहल लीन गए, थोड़े हवा बयार लाग गए, अब चलो। बहिनी लोग, अब हम अपने गलका बने न खाए पउबे, तो तुहें सबका काव खवाइब? तोरे सबके मुँह में पानी आए गए रहे कि जिज्जी तो बढ़िया गलका बनइहैं खइहैं, तुहूँ सबका सोचन ना खवाए देबे, लेकिन अब यहाँ हुए देखो, नाई पान पपीता।